बहुत दुनिया पे रहत है। एकर मतलब ना बाटे कि आपन घर भूल जाए, बाप महतारी भूल जाए। चल भाग। ठीक है, तो मिलब बाद में। का ठीक है बे? हाँ? मूड खराब कर दे। अरे साले हम यहाँ मुँह कहाँ लग जाता है रे? ई थोड़ी जाता रू। मूड खराब कर रख दे यार। हाँ? दिमाग खराब करबा ना, तोहरे मेहरारू धोती कपड़ा सब फाड़ दो, मूड खराब हो तो। अब जनता ना हमका। ए, पर रमखा, नीचे बैठ। बैठा वाली बात ना रहत रे यार। अब बतावा, पोकई काका के पतोहू के गाय रंग लगा रहे, पोकई काका ना बोले। हाँ। उनका बेटवा पगलेटू जौन है, वो ससुर इनका चला नहीं, एक तड़ाका मार दी साला यार। अरे तो जब ओकरे में मेहरारू जबरदस्ती रंग लगाउबे तो मारे ना। देखो भाई, होली है, एमा जबरदस्ती उबरदस्ती सब चलत है, समझत है कि नाहीं? कैसे चलत बे? कैसे चलत जबरदस्ती है? अब देखो, फालतू बोलो ना, तोरे मेहरारू रंग लगा दे, तू बुरा मनबे? बिल्कुल साले, हाथ काट ले, मगर हमरे मेहरारू रंग लगा दे तू साले, तो आज सबका अब्बा, हाँ भाई, का हो, लगाओ बे। अरे भाई। लगाओ, पकड़े थे, लगाओ। हाँ, पकड़े। छोड़ के, छोड़ के, छोड़ के। बिल्कुल, छोड़ लगाओ। छोड़ के। हैप्पी होली। हैप्पी होली भाई, हैप्पी होली। ठीक के छोड़ दिन बे, जाए। बे, मैं लगवा जे। छोड़ा। हैप्पी होली, हैप्पी होली, हैप्पी होली। हैप्पी होली। हैप्पी होली भाई, हैप्पी होली। ऐसे ही बताओ जा। का? अबकी भांग दारू की व्यवस्था नहीं है का? सब व्यवस्था है साले, पीवैया कम पड़ जाता है, जगह तो की नहीं हम। देखो भाई, व्यवस्था सब है। कहाँ बा? ओ, पहुँचा यार, हमरे वही यार मशीनी पे तो यार जगह व्यवस्था करा दे थे। चलो ठीक है, फिर हम जाई घर, दो ठी गोझिया कचौड़ी लेता है ना। बिल्कुल जा। मजा आ गई ना फिर। जा, जा, तनिक ज्यादा लेके आए, का सवेरे खाए ना, ना पेटवा में चूहा कूदत है अभी। ठीक है। एक बात या काका। तोरे भौजी खा काका जिन क्या बता देता है। साले अरे, हमरा सुनबे? काका है, काका कहा, समझता है ना, ना, अरे यार, बुआ के साथे होली न खेलब यार। अरे, उनके साथ हम खेलब, तू का करे खेले जाबे आए? पहुंच जाओ बाबा, ये बता देते हैं। तू हमारे साथ जाते हो। बस वाले हिंगे आप। बस, बस। का बाबू? एकर ज्यादा, जल्दी आओ, मशीन निकलेगा, ठीक है? ए भैया, चार कचौड़ी लाए, काहे तोरे भौजी खाते कचौड़िया ना ज्यादा अच्छी लागत। चल बा, चल मशीन लगे चले। साला तिरछी नजर ताकता, जैसे खाई ले, एक साले भांग ना पियाऊ। अब हम मारब दो कंटा, बता देते, चला गया लखा दिन। साले उ तो चला गा बाटे। ए, तो का काटे बे? ये आपसे में गद्दारी हुई है, आपसे में? तू यार चल, ज्यादा काटे, चला मशीनी पे चला ना बाटे यार। अच्छा, चला। भौजी हो, भौजी, दू ठो गोझिया लेता बताओ। कौन आ रहा घर में चला था बे? बैठ गए। चीज ना पहचान, मियाँ बीबी सलाम। आ साले बिना पूछा पछोड़े कैसे घर में चला जाता था? बाबू है, हमारा घर आया। मारब एक कंटा बोका, हमहू जानता ही, होली बहार आए, थोड़ बहुत दुनिया पे रहत है। एकर मतलब ना बाटे कि आपन घर भूल जाए, बाप महतारी भूल जाए। चल भाग। चीन्हत ना है हमके। ओ का कहती, हट जा, निकल जा यहाँ से। हम अपने घर में चल बाबू। जितना घर उतना माने, निकल भाग। अरे आवत है, कम से कम बोला जी आवत, तू के यहाँ तू? अरे बाबू, हम आई, हम। छाप दे भाई, हम कहती नसन दुनिया का बाबू, बाप, माता ही दूसरे को बना लेत है। न जानी कहाँ से आया है, नहा धो के जून हो गया, आया है, ये तो अबे होली खेल के भाग यहाँ से। ठीक है? सारन जब देखा तब अबीरे रंग ले पहुंची रही हैं। ये यार बे, एक बोतल पिएगा, एकदम मजा आ गया। बस, देवे हमरे तन को जनातिन नहीं बे। पगला तो कुआं आया। लो, पैक बनाओ। पैक, पैक तुम्हारा गोली पहले लाओ, भौजी खाते कचौड़ी खाई, पेट भरी यहाँ पे हम। कचौड़ी ना मिली। कहे थोड़ा रंग लगावा तोका सब जने ना, तब तो वहाँ गए घरे मिले ही नहीं पाए, बाप हमरे पहचान ही नहीं पाए। बाप साला निकल्ला, बाप तोहार ना पहचानत त के और पहचाने बे? अबे वो कहत हा कि हम जानते ही होली के दिना थोड़ी बहुत लइ लेती सब, लेकिन ई नाय मतलब कि घरे भुलाइ जा आपन। साला ई यार बकवास कर देस यार। मैं साला लावत रहो, खुदे खाई लेवे, बहाना बतावत। भाई दारू होइ गया खतम, बोतल लो पकड़ो। एका बोतलिया का करब हम? भांग, ये हमसे पिए दे, ये चलते पिए। मतलब तब की हम तोका जानता, होली में दुई बोतल ला रहे, पिए रहे बरोबर ना, अब की तू सब एक पैक दारू हमका ना पिया होता। अरे यार, भांग पिए ला यार, भांग पिए। ओका भंगेड़ी लागत का? गंजेड़ी है, भंगेड़ी हो, का दिक्कत? अबे सारे नशेड़ी कोनो जात ना होत, भंगेड़ी, गंजेड़ी, चरखी, हमको दारू चाहिए बस, दारू चाहिए हमको बस। दारू न मिले हो मुर्रा, समझा? दारू चाहिए। अगड़ा ना हो, बस। दारू हमको चाहिए बस। बे साला कैसा आदमी है बे, दारू का ही झगड़ा करता है साला, बताओ। हाँ, अपना चौंक ले बाटू। का मूड ना खराब करो, हम बता दे रहे हैं तुमको, ठीक है? हाँ, पिए को पिया या ना फिर बतावा, फिर हम आप पर दिमाग आजमाई फिर। ना, हमको दारू चाहिए। महाराज यार, हमरे ऊपर का आया होता बे? वो दे हमको दारू। एकरे साले चढ़ गया ज्यादा का। और का यार, हम कहते भांग पी लेबे, भांग में जवन मजा बा साले। आ, पैसा ना, चुप, चुप साले, ए, चुप। साले, भांगी लंठाई करबे, लाते से मारा। बता देते, होश में रहा। ठीक है, तो इसमें मिले बाद में। का ठीक है बे? हाँ? मूड खराब कर दे साला। का ठीक है? हाँ? हाँ, साला? ए, साले, तुम लोग दिमाग खराब करके रख दिया साला, भांग पूरा फेंकने जा रहा था यार। फेंके हम जाते हैं, अपना फेंक के बे। आ, साला चढ़ के तोहरे। ना हमरे। हाथ कैसे पकड़ो रे? साले, हाथ पकड़ो तो। जब साले लाल कर दे फोटो, अब बहन में फोड़ा, बता दे साले। तो फेंके कैसे रे तै? हाँ? साले। अबे साले रुको, तुम लोग अब से हम कटा मरा जा रहे हो। हम फेंके कि ये फेंके नहीं? का? भंगे फेंके देखा मेरे पूरा। ए, साला ना, हम हाथ डाल दे से। क्या पियत बता, गंधैला है साला ई। हम दे। बोला ना, चप्पल, चप्पल मारा। ये एकरे सारे चढ़ के बा यार। का चढ़ी आ रहा है? 9 नंबर चप्पल पहने बड़वा रहा है। दे दे अब दो चप्पल ना। साले पाँच ही आता है। हाँ? ए, ए, बा चप्पल। हमको चाहिए दारू बस। बस साला यार, हम मार दी का दो चार चप्पल? का मार देबू, ए, का मार देबू? ए, तो आज ना बता दे, पड़ाका ही मारा। का करे, कर लो। अरे, हमारी बात सुनो तुम लोग साले। अरे यार, हाथ डाले रहे, इनसे नहीं हाथ डाले, अगले जी को करिए, करिए बात। बस साले, करिया हो, गोर हो, तो साफ रह। चुप, चुप। कितना दारू पी ले? कितना? ए, दो पैग, बस। ता साले, ता दो पैग के बिना नंगा न। कल साले हमसे मिले, तोका पूरा ठेका पिया देते। अरे, कल तो हमसे मिले, तो हम पूरा बोतलवा पिया देब ना, मुंह ना भर देब। हाँ। कल तो भूलिन जे, मिलिन जे, आज ना मिला। बाबा, हमर सुन, हमार तो कोनो, आज होली है। कौनो यारी दोस्ती ना, हमार तो खत्म। ए कलुआ, तो सीना बात कर रही ना, समझे? साले, कलुआ बोले, कलुआ। कैसे मरबे? छोड़ दे, बता देता है। कैसे मरबे यहाँ से, हाँ? साले, ऐसे भंडा संडा ये मार खाए के बोला था। नहीं मिलता है। कल्लू बाहर खा भी ना बोला, हम पता है? रख छोड़े, ऐसे कैसे? कल्लू, कल्लू, आराम से कल्लू। बोल साले, कल्लू कैसे तो कह रहे, हैं? भैया, अपना कहा। कैसे कहे? फोड़ डाल कपड़ा, कपड़ा ही। अबे जनते ना। हमार बात सुन बे, साले बेवड़े के मुँहे काहे लागत है जब बेवड़ा या साला ही। हाँ, जा, जा साला, ना पियाओ। तो ठीक है ना? मार साले, मार, ये ऊंची आवाज में बात करता है। रुक। अरे साले, हम आई, हाँ, मार, मार। हाथ के बगल हो, हट, हट, छोड़ साले। रुक बे, हटत है। हट। अबे साला, पीछे। हट साला, टूट गया बे। तो हलबला काकी तोका जिए न देंगे बचवा। काहे बे? हट। जा, उनका बांस तोड़ डाया, ओसी खूंटा गाड़ के भैंस बांधत रही। है भाई। भैया, हमको जाए दे। तो दारू चाही? हाँ, दारू चाही। चला, हमसे दबावता है। अच्छा, एकर रखा। एकर रख दे, तो रख। दारू पियाऊ, साले दो दारू। पैग, बस दो पैग। साले चल। दारू पियाऊ, पकड़। दारू। अरे, हम पैदल चल लेबे यार, ए। चल। साले, हम पैदल चल लेबे। चप्पल, साले के सब बेच ई नशे में अरे, पैदल चल ले भैया। देख के। अरे बे, मुँह कहाँ लग जाता है रे? ई थोड़ी जाता रू। अरे, आवा, आवा, अरे, अरे, दारू को आना तो हमको उठा ले, ओकरे बाद टंकी मार दे। तो मिले बताओ, मैं समझा था। अब उतर की जोन पे है वो यार। जराई गई, सब ठंडा हो गई। सारे अच्छा गोली दे। तो कपड़ा बदल गया, तो कपड़ा तुझे बताई हम। का रे, हे लौंडे, ससुर के नाती अबहीं जून भया, तोहका घरे आवे क्या? बाबू, एक दाईं आ रहे, भगा दे, का करी? मारब एक कंटा साले पागल। दुनिया होली खेल खेल आई अपने घरे, और ओकरे बाद आप कार बूत कर दिया है, और तू नाचत जा पूरा देसवा। आत रहे बाबू, एक दाईं तू तो भगाया, हाँ? कब आए रहा साले तू? जब मुँह में रंगा लाग रहा ना। हम मारब एक कंटा साले, हम तोका चीन्हब ना। तू इतना हिले दे, घर में भगा दे, हाँ? हम ना हिले दीन है। रसोई में जब जात रहे तो कचौड़िया मांगत रहे कुछ वो। आई बता, ये बताओ कौने तालाब में लोटे कहत है? तालाब ना लोटे, उन्हें जौन आ कल्लू और चुन्नर, उन्हें दिन हमका वो टंकी में बोर देहन कहियो दाएं। मतलब कोनो झंझट करे होबू? नाही बाबू, झंझट ना के। तो कैसे उ टंकी फेंक देन तोका? अरे वैसे फेंक देन, अपने भांग अड़ाए देन, अपने हमका मरबो भएन। अच्छा, तो भांग अड़ा देन? हमारे ना है, वो अपना। भांग पियत या तू? भांग पीबू? हम भांग ना पी। तो भांग के नाम कैसे लेत है? बाबू बनाए रहन ना। हाँ, तो मांगत है होबू। हमका एक गिलास पी ली। तोहका साले मर्दा तो मारे बीड़े बीड़े तोहका साले। अच्छा, का मतलब तबहीं तहीं ना रहे ना? हाँ, तबहीं आ रहे। तो साले बतावे नहीं पाया, आप नाम नहीं बताया है। बतावत रहे तो बोले जा, हाँ। तब तो बाबू कहता, पी ले हो, होली के दिन आटे, थोड़ बहुत पी ले हो, तो घरे बुलाए जाता, हमका बतावत था। हाँ, तो ठीक है, अब आज के बाद ऐसा नखरा होली के दिन हमका दिखा दे, तोका बांध के मारब साले, बता देता ही हम। अपना तो बुढ़ाई दे, होली खेलबे ना, घरे में घुसरे रहबे। हाँ, पूरी जिंदगी होली खेली हम चली। नाई का मन से दुनो है का, घूम के ना खेल सकते होली हमरे सब खान? जबान जिन लड़ा, चुप्पे जा भागा। जा कपड़ा उपड़ा लगबे, हम मतलब कि इसे जड़ाता है हमका। मतलब तू बुढ़ाई गया है। घर हम ऐसे जाब जान तो, कुल पानी पानी हो गए ना। ये बहरे निकाल दे कपड़ा जाके। जा निकला चुप्पे। बाबू। हाँ। संझवा के पनीर के बनवा लेना, सवेरे जो कोहड़ा पूड़ी बनवा रहा। आवत तो है 4 बजे। आवत है 4 बजे, हम जाई पनीर लाई ढोई तोरा खाती। घर में तो बाटे, जाए के ला ना सकत रहे। नहाए धोए ले, कपड़ा बदल ले, चुप्पे चला जा बाजार लेके आवा। समझे कि नहीं? जात है। मारी संझा कह दी आवे मा। होली खेले में ऐसे होली खेल जात है।